हे बूढ़ा, अभी हलुकानिउ नहीं? का करी, मारी खांसी जुकाम से परेशान भए हन हम। नखड़ा तोरे बहुत है, लो काढ़ा वाढ़ा बनाई देई, पी लियो। का करी, हालत बहुत खराब है। अबही तक सर्दी जुकाम धरे रहा, अब बोखरो धैलिस। गटई उटई मार के जकड़ा है, आवाज नाई निकरत है। अच्छा ठीक है, बैठो, जात ही काढ़ा वाढ़ा बनाई के बलई के आइत है। तू खेती पाती करत हो, गोरू बछरू है, भिरही महीना बाय, सरसों वरसों के केरा वरा के कटिया बिनिया, वका कुल संभरबो कि हमार सेवा करबो? कहत रहन कि बिटिया वका हियाँ बोलाए लेतो, चार दिन रह के हमार सेवा बर्दाश्त कई देत, ठिकाए जाई त अपन चली जात। कैसे चली ए तहर बिटिया एतरा दिन खाती? वनहू के घरे त भिरही महीना है। जब हमरे बेटवा नाई है, वह हमरे एक ठो बिटियवे है, बिहान का मरी मुराई जावा जे हमरे सब, त घर दुआर, खेती बारी, जगह जमीन का मालिक मुख्तियार वही सब तो है, तो दुखे बेरा में करक तो पड़बे करे। बिटिया तो हमार सुने जुरते आवक तो तैयारे हुए, वो मिनहा थोड़ो करे, लेकिन जनतीन हो उनके ससुइया केतरा हरहटी बाय। लगाओ फोनवा, ट्राई मारो, लाओ हमसे बात करो। बर्तन पड़े है, लाओ बर्तन वर्तन माज धोई के धई देई, नहीं तो अब्बे बूढ़ा हमरे अइहैं, फिर चिल्लाए लगिहैं कौनो ना कौनो बहाना से। तो बर्तन वर्तन माज के चली भैंसन के यहाँ चारा वारा बनी चलाई खवाई हटाई बानी है, नहीं तो फिर संझा होइ जाए, फिर आग चूल्ह करे जून होइ गए। अई का करी बहिनी लोग, मोटाई गेहन, ज्यादा ज्यादा चर्बिया होई गे बाटे, तो लाओ तनिका का योगा वोगा कैली, का पता भगवान चाहे हमार मोटापा थोड़ा घटिन जाए। एक दो, एक दो, एक दो, एक दो। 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 अई का करी बहिनी, मेहनतिया तो रोजे करी थई, अगर थोरे थोरे रोज पतरी आबई, तो काम भर का पतरी आए जब, है नहीं तो जने बहिनी सुंदर लागे लागी कटरीना कैफ यस, है नहीं तो एकदम मोट के लागी थे। एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। अई बहिनी थकी गयन, यतना योगा आज के लिए बहुत है। अरे बस करो मोटका, यक्के दिन मा न पतरी आए जाबू। ए जी का करी, कोशिश करे वालन के कभो हार नहीं होत। हाँ हो, ई तो तू सही बात ही कहियो। अगर थोरे थोरे रोज योगा करबू, तो थोरे थोरे तो तू रोज पतरी आबे करबू। का करी, आलू का परेठा वरेठा ज्यादा खाए ली थई, चिकना चीज तला भूजा, यही के नाते पेटो ओटवा ज्यादा निकरी आए और खनो ज्यादा खाए ले थे। का करी, भूखिया लाग रहा थे, चार छह रोटी में ही हमार पेटवा नहीं भरत जब तक 20-25 रोटी नहीं खाइत, यही के मारा ज्यादा मोटाई गयन। तहरे दूनो जने के बात ही नहीं हो रहे, जब देखो तब बतिये करत रहत हो। नानी नहीं के, नाश्ता पानी के बनाए? अरे अम्मा, अबहीं उठत है तो हयू, जब तक बुरुस मंजन करबो ही, तब तक बर्तन वर्तन माज के तो बनइबे करे ना। तू ज्यादा मेहरारू के ई तरफदारी ना करो, ज्यादा मेहरारू के गुलाम ना बने के कोशिश करो। हेलो, हाँ बिटिया, का होत है? हे अम्मा, कैसे इतना सबेरे सबेरे फोन कइ दिहू? सब ठीक है? बर्तन माजे जात रहेन। अई का बताई बिटिया, हाल चाल कुछ ठीक नाई है। आज चार पाँच दिन से बिटिया सर्दी जुकाम बुखार धरे है, देहिया भर पिरात है, उठ बैठ नाई पाइत, कौनो काम धंधा नाई कर पाइत है बिटिया। सारा काम तहार बप्पा करत है, गइयो कहिया चारा पानी दिए, खेतो बारी जाए, चौका बर्तन करत है बहिनी, रोटी बोटी बनाए दियत है, काढ़ो कूढ़ा दियत है। हालत नाई ठीक बा बिटिया, बड़ा गंभीर बा। अरे अम्मा, जब तहार इतना तबीयत खराब रहा तो बताए नहीं सकत रह्यू? ए बिटिया, तनिका अपने बूढ़ा से बात कराए देतिउ तो ठीक रहा। अच्छा अम्मा, ठीक है, अब्बा यही लागे बात कराइत है, हैंड फ्री करित है। ए सासू अम्मा, हमार अम्मा बात करिहैं आपसे। हाँ समधिन, हेलो। हाँ प्रणाम समधी, राम राम, राम राम। हाँ समधिन, राम राम। इहे कहत रहन समधिन, दुइ चार रोज खरती तनिका हमार बिटियवा पठै देतो। हालत हमार बहुत गंभीर भय, सर्दी जुकाम बुखार धरे है, उठ बैठ नाई पाइत है, गटैया वटैया एकदम से जकड़ा बाय। आ जनती नहीं उ, मर्दन के हियाँ काम धंधा करे के पड़त है, त केतना दिक्कत हुवत है। गोरू बछरू करे, दुआरो महारा करी, रोटी दाना बनवत है। का करी, हम ठीक ठाक रहन, तो हम घर के कई लियत रहन, दौड़ दौड़ के कुली, वो बहिरे करत रहे, लेकिन अब हमसे उठिन बैठिन नाई जात, तो काम धंधा कहाँ से करी? अच्छा, अच्छा, ठीक है समधिन, रखो, अब सोच के बताइत है। सोच के बताओ समधिन, पठे दिहु हमें, हमार तबियतिया बहुत खराब है। ए सासू अम्मा, चली जाई अपने महतरिया के लगे, हमरे महतारी के तबियत बहुत खराब बा, नाई तो कहियो ऐस कहती नाई रही। कहेन ना बा हम सोच के बताई। ई का कहत हो अम्मा कि सोच समझ के बताई? जब उनके महतारी के तबियत आजे खराब बा ना, तो आजे जाए दो उन्हें। एमा सोचे समझे वाली कौन बात बा? अपने बाप महतारी के अकेले है, ना को बहिन है, ना को भाई है, तो जाए पड़बे करे ना। एमा सोचे वाली कौन बात है? ज्यादा तो अपने मेहरारू के ओर से बोलो ना, मेहरारू के गुलाम। तू ये घर के पुरखा पुरनिया नहीं हो, ये घर के प्रधान नहीं हो कि पंचायत तू करबो, कहाँ केका जाके, कहाँ केका नहीं आवे के। ये घर के मलकिन हम हन, जौन हम कहा बस वह भर होए। के कहा थे ये घर के पुरखा पुरनिया प्रधान हम होई? ये घर के पुरखा पुरनिया मलकिन पुरखिन तू ही हो, लेकिन जब इनके महतारी के तबियत खराब बा, तो जाए परबे तो करे। और ये न जइहैं तो के जाए? और के उनके बिटिया बेटवा बैठा बा कि तेका बलाई लिए? केकरे भरोसे बाटी? इन्हीं भरोसे तो बाटी, तो जइहैं तो हइये है। ए सासू अम्मा, जैसे हमार महतारी ठिकाए जइहैं, तुरंते हम लौटि आइब, फिर हम रुकब ना हुआँ। नाश्ता नहीं अबहीं तैयार है का? सबेरे सबेरे पंचायत लगाई के रखे हो। तू चली जाबो ई, तो हमरे बिटिया का चाय, नाश्ता, खाना पीना के बनाए? सारा काम घर के के करे, बताओ ई? ए अम्मा, तोरे बिटियन के हाथ गोड़ कटि गए है, कनरि गए है, बड़ी होइ गई, सयान होइ गई, बियाह गौन होए बा इनके सब जनी के, तो घरे जइहैं तो इनके सबके के करे? ये बनाई नहीं सकती दुइ चार दिन बिधे सबिधे करती? देख लिहु अम्मा, यह भैया भौजी कहिया खपड़ी पे चढ़ाए है। तू तो चमेली बहनी चुप्पे रहो, ज्यादा कतर कतर कतरनी एस जबान न निकारो। जहाँ ही तहाँ चिपाई मार के खड़ी रहो। बियाह गौन तहार तय होइ गए बा, अगले महीने में तहार बियाह बाटे, बियाह गौन होइ जाए, तो वैसे ससुरारी में के काम धंधा करे? नौकरानी पठइहैं अम्मा का? बिहान का अम्मा के तबियत खराब रहे, तहार सासु तहार नंदी न पठवे, तो तू का करबू? तोहार सास तुहे ई नौकरानी बनाए के रखे, तो तू पर का बीते, बताओ ई? जौन तू इतना बड़ी बड़ी बात करत हो ना, अपने महतारी से बहन से जबान निकारत हो ना, तोहरे इतना दम नाहीं रहा कि तू महतारी से भौजाई का जबान लड़ौते हो। लेकिन ई जौन मोटकी बा, मोटकी ना, तहार मेहरिया, इहे तहार कान भरी देहे बा, तब्बे तोहरे इतना बड़ी बड़ी बात निकरत बा। हे सासू अम्मा, हाथ जोड़ित हई, हमरे अम्मा के बहुत जोर तबियत खराब बाटे, हालत बहुत गंभीर बा। हमार बप्पा अकेले अकेले काव करत होइहैं, जाए दियो हमें सासू अम्मा। ए मलकिन, तुका चिंता करे का, रोए का कौनो जरूरत नहीं है। हम हैं तो हम लेके चलित है, देखित है के रोकत है। ठीक है बेटवा, लेके जात हो तो लेके जाओ, लेकिन जब लौट के आयो ही ना तो दोनों परानी अलगेन बनेव खायो। देखित है तू कहाँ रहत हो, काव बनवत हो, काव खात हो। एक धुर, एक कोठरी न दिए तोहरे दोनों जने का, यहो याद कर लियो। अबहीं तक तो अम्मा हो कुछ हम बोलेन नाहीं, तोहर अदब किहन, लिहाज किहन, महतारी है, जौन मन कहे तौन कहे, चुपाई मारे रहन। लेकिन अब तोहर वक्त लिहाज सारा हम भूलि गएन। जब बियाह किहे रहनी, तब हमरे ऊपर जिम्मेदारी रहा कि एक्के बिटिया है, ना इनके बेटवा है, ना पेटवा है, धन दौलत जायदाद सारा हम लेब, तो करे हुए दुख तकलीफ होए तो का दूसर आए? तो करे तो हमें पड़बे करे, तो जात है ही अब। जब दुख तकलीफ बाटे, तो केहू दूसरे से कराई लिए। बिटिया के बियाह गौन कइके बिटिया के ससुरे पठाई दियो, तो नैहरे में बिटिया कुछ नहीं रह जात, मइका छूट जात है। जब बियाहवा करे आए रहे, इनके बाप देखे आए रहे, कहे हमरे एक्के बिटिया बाय, 50 बीघा खेत बाय, घर दुआर बाय, तब तो जुरते हाँ हाँ भर दिहू कि पूरा धन अपरा पलटिया हम्मे मिले, कुल हमार हुए। और जब आज करे के दुख आइ गए, तो टोला मोहल्ला के दे दिए, तो टोले मोहल्ला के दे दिए, कुल का करे इन्हें दिए, जेसे करावे तेही कहिया दे दिए। चल मोटकी चल, तोका लेके चलत हन हम। रुक जाओ, बर्तन वर्तन पड़ा है, माज लेई। बर्तन वर्तन रहे दे माजे कहिया, पड़ा रहे दे बर्तन वर्तन, ते खाए बनाए ते माज ले। जा तो जाओ लेके, बड़ा अकड़ देखावत हो, लौट के फिर आयो ना, जहाँ जात है वहीं रहो। मेहरी का गुलाम होई गए है, पैदा किहन इन्हें, पाल पोस के बड़ा हम किहन, गुलाम मेहरारू का बन गए, जौन मेहरारू कहे तौन करे। जाओ, जाओ, आयो ना लौट के। हाँ अम्मा, जात ही तो जाए दे। यकी तो अलगे रहिहैं, बनइहैं, खइहैं, अकी तो नैहरेन में ही रहिहैं। न इन्हें घर में रहे दिहु, न इन्हें एक्को धुर खेती पाती दिहु। ए चमेली बहनी, ज्यादा तोहे चपर चपर करे का, जबान चले कौनो जरूरत नाई है। जहिया तोहार बियाह गौन होई जाए ना, जहिया चली जाबू ना, तहिया पछिताबू रहिबू। तहिया ई जो सोचो कि चली जाई, भाई के देखी आई, भौजाई के देखी आई, नैहर के देखी आई ना, तो तुहे ही डीह नाई नाघे दियब। जैसे तू अपने भौजाई के नाई जाए देती नैहरवा ना, वैसे तुहू जाओ ससुररिया रहियो, कहियो यहाँ लौट के आयु ना। और जब अम्मा कह दिही अलगे रहो, तो अलगे रहब, ससुरारी में थोड़ो रहबे हम, लेकिन यहीं अलगे रहब, यहीं अलगे रहि के और कमाई खाई के तुहे देखाई। ए जी, का कहत हो तू कि अलगे रहबे हम? अलगे वलगे नाहीं रहे के है, हमें सबके साथे रहे के है। दुइ ठो हमरे नंदी है, सासु है, केकरे भरोसे हम अलगे रहबे? अब यहाँ का हमार महतारी बाप सुनिहैं कि हमार बच्ची अलगे होइ गई, तो हमरे महतारियो बाप हमें बोलिहैं और रिसिहा परिहैं कि केकरे भरोसे उन्हें सबका छोड़ के बच्ची अलगे होइ गई। इनके सबके तू चक्कर में हियाँ ना पड़ो, इनके सबके चक्कर में हियाँ पड़ी है तू। न कहियो हमार बहिन तुहें भौजाई मानी, न हमार महतारी तुहें अपन पतोह मानी। नौकरानी बनाई है, चीकन दाँत काटिहैं तोर, सुख से तुहें दुइ रोटी कहियो खाए नाहीं देहे बाटी। चलो यहाँ से तू, पहले तू अपने महतारी बाप का सेवा करो, इन्हें सब जने कहियाँ छोड़ो। महतारी कुछ नाहीं है, सास इनके बहुत कुछ होइ गए। जाओ यहाँ से जाओ, करो सेवा वहीं। चल यहाँ से चल, देरी ना कर, अगोरत हुई तोहार महतारी। समधिन से कहे रहन कि पठाई देउ हमरे बिटियावा कहिया, कहीं अब्बे सोच समझ के तब बतइबे। अबहीं तक बताई नाहीं, अबहीं तक फोन आए नाहीं हमरे समधिन के। जाए दियो, फोन वोन ना किहू। समधिन हँसी खुशी से पठाई दिहे तो हमारी बिटिया आए, ना पठइहे तो कौनो बात ही नहीं है। हमें इज्जत बहुत प्यारी है, हम ई नाहीं चाहित कि हमरे बिटिया के घर बिगड़े, लड़ाई झगड़ा कई के आवे। हम नाहीं चाहित कि हमारी बिटिया लड़ाई झगड़ा कई के आवे नैहरे महिया, हमार सेवा बर्दाश्त करे। हमें नाहीं नीक लागत हमरे बिटिया के घर बिगड़े। अगर हमार बिटिया ई मेर चली आए तो हमें तनिको नाहीं नीक लागे। सबके बिटिया अपने घर से ही आवत ही नैहरे महिया रहत ही, ससुरे नाहीं जाती अपने सास नंदी से झगड़ा लड़ाई कई के। हम नाहीं चाहित कि हमरो बिटिया अपन झगड़ा कल्ला कई के आवे नैहरे महिया रहे, ससुरे महिया ना जाए। हँसी खुशी से अपने घरे बच्ची रहे, कमाए खाए, कौनो मेर अपने सब दिन काट लीन जाए। हँसी खुशी से एक दिन समधिन पठइहें तो अपने बिटिया के हियाँ ले आइब राखब, नाहीं पठइहें तो नाहीं राखब हम। पठई देब कि हमें नाहीं चाही, अपने घरे हँसी खुशी से अच्छे से रहें, हमहू के इहे नीक लागत है। हम अपने बिटिया के घर नाहीं बिगाड़ब, अपन बेइज्जती हमें नाहीं करवावे के है कि समधिन से झगड़ा लड़ाई कई के लाई अपन बिटिया यहाँ बैठाए लेई। ए जी, देख लिहो हमरे महतारी बाप के सोच। हमार महतारी के केतना तबीयत खराब, हमार बूढ़ बाप है के सेवा बर्दाश्त खाना पीना बनवत है, लेकिन देखो ई कौन मेर कहत है। देख लिहन। ए जी, हम तो लड़ाई झगड़ा कई के हमरे सब चली आवा गे अपने बाप महतारी के सेवा करे। अगर हमार बाप महतारी जान जइहें ई कि बच्ची हमार लड़ाई झगड़ा कई के दामाद बाबू लइके आए हैं, तो उल्टे पाँव यही गोड़े हमार महतारी बाप लौटार देहैं। हमरे महतारी बाप का इज्जत प्यारी है, बिटिया नाई प्यारी है। ए जी, अब हमरे तो बड़ा डेर लागत है, अगर हमार महतारी बाप जान जइहें तो का करिहें? ए जी, बतायो ना हमरे महतारी बाप से कि हम लड़ाई झगड़ा कई के अपने महतारी से लइके आयन है। ए मलकिन, तू चिंता ना करो, हम बताइब ना। हम यह सोचित हई, एक तोहरे महतारी बाप के कितना अच्छा सोच विचार है, एक हमार महतारी बाप है, कौन मेर हमरे महतारी के सोच है, कितना झगड़ालू, कितना दुष्टी है। ए जी, अब हमरे महतारी बाप से बतायो ना, 5-6 दिन अपने महतारी बाप के सेवा बर्दाश्त करबे, फिर आयो हमें आने, फिर हम चलबे। हाँ, अलगे अलगे अपन व्यवस्था कइ लिहो, और अब का बताई। चिंता ना करो तू, चाहे जैसे हुआ, अब हम अलगे व्यवस्था कइ लेबे। ससुरारी महिया हिया हमें थोड़ो रहे के है, हमें अब बप्पा। हो देखो, हमार बिटिया आई गे, हिया हमरे सब समधिन के फोन के इंतजारे करत रहन। ए बच्ची, तू तो आई गयू, अपने समधिन के फोने के हम इंतजार करत रहन। ए अम्मा, हमरे सासू अम्मा कहीं का फोन ओन करी, फटाफट तैयार होई के जाओ, तोरे सब निकल के पहुँचो हुआँ, का फोन फक्कड़ करी हम, जाई के अपने महतारी के सेवा बर्दाश्त करो। हाँ, हम सोचत रहन कि समधिन हमार दुख परेशानी समझिहैं जरूर, पठइहैं जरूर। आओ दामाद बाबू, बैठो, बैठो दामाद बाबू, जाई चाय नाश्ता हम बनाए लाई। नाही बाबूजी, चाय पानी न बनाओ, परेशान न हुओ, अब हमें जाए दियो, जाई कहूँ काम धंधा करी धरी, और फिर 4-6 रोज रहि के अपने महतारी बाप का सेवा बर्दाश्त करे, घूम टहरी लिए, जब ठिकाई जाए तो फोन कइ दियो, आई फिर हम इन्हें लेके जाब। जाओ, तू चला जाओ, हियाँ कौनो दिक्कत नहीं है। अरे बच्ची, ऐसे कैसे दामाद बाबू कहियाँ भगावत हेउ? अरे चाय पानी तो पी लिए दियो। अरे नाही अम्मा, खाए पी के आए हई हम। नाही अम्मा, हमरे सब खाए पी के निकरेन हैं। हाँ ससुर जी, चलत हई अब। कितना अच्छा इनके घर परिवार वाले हैं, देखो ई, एक हमार महतारी है। ए अम्मा, अब हम आए गेन, तुहें चिंता टेंशन करे का कौनो जरूरत नहीं है। तोहर इतना सेवा बर्दाश्त करब, इतना मालिश करब कि तुहें ई एकदम से उठाए के खड़ी कइ देब, चले फिरे लगबू। और जब तक तू ठीक नहीं होइ जाबू, तब तक हम अपने घरे जाब नहीं। हमार सासू अम्मा कही हैं, जब तोहार महतारी ठिकाए जाए, तब्बे आयु दुलहिन, अच्छे से सेवा किहू, अपने बाप महतारी के ध्यान दिहू। ठीक है बिटिया, तू बैठो महतारी लगे, जाई बैगवा घर में धै आई हम। ए बिटिया, समधिन हँसी खुशी से पठइ दिही। हाँ अम्मा, बूढ़ा हमरे हँसी खुशी से पठइ दिही, तो काहे टेंशन लेत हो? अरे बिटिया, हमें यह टेंशन होत है, कहूँ ऐसा ना होए तो अपने सासू से झगड़ा लड़ाई कइ के आई हो। हम इमे नाई चाहित बिटिया कि अपने सासू नंदी से झगड़ा लड़ाई कइ के आओ तो अपने महतारी बाप के सेवा बर्दाश्त करो। हमें ई मेर खुशी नाई चाही बिटिया। ये हमरे दिमाग महिया आवत है कि तहार सास इतना खैतड़ ही, इतना झगड़ा लड़ाई करत ही, तुहें कैसे इतना जल्दी आसानी से पठइ दिही? यह कुल हमरे दिमाग में आवत है बिटिया।